भौजी नाहीं देखात ही, कहाँ गई? नहीं, नहीं, मोटकी घर कहाँ गई? बच्चा पानी वानी नाहीं पायो भाई तोरे सब? अबहीं अम्मा आए नहीं, ये खटिया बैठते हैं। हम तो ये खेतवा करिया चली गए हैं, आए देखेन बैठी हो तोरे सब, हम कही पानी वानी पियो। नाहीं अम्मा, आए देखेन घर ही केउ नाहीं देखात रहा, तो बेगवा धई के ही खटिया बैठन। कहाँ चली गई मोटकी? कहि के गए रहन कि अब बिटिया हमरे आवत ही, पानी वानी दियो। हमार बच्चा आई गई, कितना खुश होइ गए हम। तोहरे सबके देख के जियरा ऐसे जुड़ाई गए, भूख पियास कुल ओराई गए। ये कहत रहन कि फोनवो नाहीं लगाएन, के जाने गेदहरवन के लइहाँ कि अकेले अइहाँ बहिनी हमरे। ले आई गेदहरवन के बहिनी, बहुत नीक भय, देखे नाहीं रहन बड़ा दिन से। ई खटियो पर अकेले बैठी रही थे, कैसे लागत है? आज खटिया पूरा भरा है, कितना अच्छा लागत है। अकेले आवत रहन, लेकिन कुल रोवे लागिन जब आवे लागेन, तो कहन लाओ लिहे चली कुल का। नाहीं बहिनी, नीक किहू, लड़कन के छोड़ के ना आओ, ठंडी महीना है। देखो अभी कौनो देखाए नाहीं परी कि लाओ पानी दाना दिए। ए मोटकी, मोटकी रे, ललकी दखिनहिया, लाओ पानी वानी। बहुत कस के पियास लागे नानी, अरे भूख लागे बहुत कस के। अरे हमार बच्चा, हम काव कही, तीन के तीनों मिली गायब हैं। ई मोटकी रही बता गयन है कि आवत ही बहिनी अब्बे और रहे पानी दाना दिहे, लेकिन कान कहाँ निकल गई हो। मम्मी लोग कहाँ गई नानी? वह तो कही था बच्चा, आपको मिली नाहीं देखाए परत ही। काव कही अम्मा, भुखान होइहैं कुल हमार लड़िका वे। घरहूँ नाहीं खाना पानी बनाएन, कहेन चलो अब चलही खाए, तो वहीं खावा जाई अम्मा घर ही। मोटकी, ये मोटकी, और बहिनी पहुना ठीक रहत है? हाँ अम्मा ठीक है, बुखार उखार होत रहा लेकिन ठीक है या शायद। नमस्ते दीदी। हाँ खुश रहो। कहाँ रही हो भाई, तब कब से गोहराई था? गेदहरा ले ले आई, उन्हें कुल तो जैसे एकदम बहलुअल है, नमस्ते नाहीं किहन। नाहीं सुनेन अम्मा, सुन पाएन तब आएन। का बोलावत रही अम्मा, का करे? अबे पूछत हूँ का करे बोलाई था, तोहरे नाहीं देखात है कि केउ है, पानी दाना दिए चाही कि नाहीं? अरे वो तो देखते हैं ना अम्मा, हम कही कोनो कामे खातिर बोलावत ही। जा मोटको भतार काटो, लाओ पानी दाना दियो, कब से बैठा ही लड़के हमार कुल। हाँ अम्मा, पनिया तो लौते हैं, पनिया तो देबे करब। और कहो दीदी, हाल चाल, तबियत तबियत ठीक रहत है? हाँ ठीक है मोटकी भौजी। अरे जा मोटकी, पनिया लेके आओ पहले, तब हाल चाल बाद में पूछे रे। अरे जाई था बूढ़ा, मरता लगाए हूँ। नमस्ते दीदी। खुश रहो दोनों जनी। ये तीने लड़िका लायू दीदी? और कई ठू रे भतार कटी गाँव में से पकड़ लावे? अरे पूछ लिहन अम्मा, तो का होई, कितना गुस्सा थियू। ललकी तीन ठू लाई, न कौनो के सुधे टोपी है, न स्वेटर। तीन तीन गेदहरा लइका है, एक ठू छोट का बैग लइका है। वहाँ कपड़वे ना अमान हुई, स्वेटर साल कहाँ धरे हुई है। अरे चल दिया थी छुच्छे कि चलब नइहरवा तब लेबे करिहैं। अब आए हैं, चलो सबका नेटा पोटा सफाओ, खाना पानी बनाए दियो, कुल जौन कपड़ा लत्ता लाओ खरीद खरीद कुल पहिराओ। सही कहा थी ललका, देख करे नहीं जाई ठंडिया में वैसे रही है, तो खरीद के कुल लवही परी। अरे खड़ी होए है मुँह तक बोरे, कौनो पानी दाना देबो? लाई था अम्मा, लाई था पानी। लियो, लियो बड़की जिज्जी, मीठा पकड़ाओ दीदी कहिया पिए पनिया। ला, ला, ललकी लाओ। लियो, लियो अम्मा, पकड़ो, लियो दीदी कहिया दियो मीठा पिए पनिया। अरे मोटकी भतार काटी, चीनी का पानी पिए हमार लड़िकवे। काहे अम्मा, चिनिया मीठ नाहीं होत है? अच्छा छोटुआर है, छोटुआर पर था तनुअन ले आई, खड़ा डारा दे दिया। भतार काटो लोग, जब रसगुल्ला बनाए रही काकी, कह रहन दे दे हमरे बिटिया आई तो पानी दिहो। अरे वो रसगुल्ला ओराई गए अम्मा। ये खाए ली स्कूल ओराई गए, हम तो अक्को चिखबो नाहीं किहन। बड़की जिज्जी कहीं काव धरी, दीदी आई है कि नाहीं आई है, लाओ खाए ले आई। अरे मोटकी भतार काटी, कोनो चीज धरा रहत तो तोरे बर्दाश्त नाहीं होत है लड़िकवन खातिर, खाए पी के बराबर करत है। बोलो ना अम्मा, ला बहुत पियास लाग है, पी ली चिनिया खाए के पनिया। देखत है दखिनहिया, चीनी खाए के बदा नाहीं होत है घरे, रसगुल्ला बूढ़ा हमरे खियावत ही। चली आए हुई है वैसे, भूख है, खाना नाहीं बनाया हुई है कि चलो वहीं खाब। आओ खइहैं, संझक बनी तब खइहैं, हजुनिया खाना तो नाहीं है ओराई गए। ये हमार बच्चा चिनिया खाओ का करी, धरे रहन खाई ली स्कूल मोटकी। ले पकड़ो अम्मा, दे दो लड़िकवन का। चीनी नाहीं खाइत नानी, हम नाहीं खाब, बिस्कुट लिया। देखत है दखिनहिया, घरे चीनियो नाहीं बदा होत है, यहाँ बिस्कुट ली हैं, तो मिठाई ली हैं। हाँ ललका, अब यह लड़के इनके मेर मेर के चीज मंगिया, अपना चली यहाँ छुच्छे नाहीं कहीं कुछ लड़का सन लिया चली। कटोरा भर चीनी दिया है, खाए नाहीं लेते, पी लियो पनिया सब जने। खा लो हमार बच्चा, चीनी खा लो, आजुन हम सुबेरे मंगाई दे बिस्कुट। लियो, लियो, चिनिया तोहरो लोग खाओ और पनिया पियो, का तोरो पियास लाग है। लियो, लियो अम्मा, पकड़ाओ दीदी का पनिया पिए। अरे मोटकी, गिलासा नाहीं रहा, लोटम पानी लेके आए है, कैसे पिए गेदहरवे? जाओ अम्मा, तुहू है, गेदहरवे लोटम पानी नाहीं पी पइहैं। माँ धोए धरा है, के जूठा करे कुल। माजे धोए परेशानी होइगा तोहरे कहिया, देखते भरे मैया। अब परेशानी भाई बूढ़ा, के दूसर माज जात है, हमरे ही तो माजी था। संझा के खाना पानी बनाई खइहैं, चार थरिया चार गिलासा वैसे जूठा होई। के माजी, हमरे सब तो माजब। नहीं रहा जो तोरे बनावे खियावे कहिया, चार थरिया चार गिलासा हम माज के धई देबे, बीच मेरे जांगर है। बोलाए हो बगार भर बूढ़ा टूढ़ा, तो बनौती खियौती नहीं। अकेले आई हैं तो कह दिया फोने पे, गेदहरन के लेके आए बहिनी, अकेले ना आयो। खड़ी हुए मुँह ना ताको, चलो खाना पानी निकालो, गेदहरे हमरे खाना नहीं खाए, भूखान है। का खाना निकारब अम्मा, खाना में नहीं है, बनावे के परी। हमने आज खाना बनाए रहू, खाना में नहीं है, रोज हाड़ी में जात है। जानत रहू कि आई है तो खाना में इतना कम बनाई कि ओराई गए। ए मोटकी मामी, मेरे भूख लागे। ए मोटकी मामी हुए कि बड़की? आज के बाद मोटकी ओटकी ना कहो हम्मे। अरे भौजी, छोट है लड़िका ही, ना जान पावत ही, कही दीस। का भे कही दीस? का मोट नहीं पाता रही? का कहे पतर की कहे? अब जीव के नरक रही ऐसे, का जानी कई दिन रही है। अब घर दुआर चिक्कन नाई रही, दिन भर कहूँ यार परा रही, एक कटोरा खाए, कहूँ यार गिलासा पर रही, कहूँ यार एक कपड़ा गन्नाई, कहूँ यार एक कपड़ा गन्नाई। जवन जहाँ निकरी है, कुल ऐसे फेंक दी है। खड़ी हुए मुँह ना ताको। खाना नाई है तो तरकारी मसाला कर लियो, पूरी सब्जी बनाई दियो, गेदहरवे हमरे खाई लिए। सुनत ही बूढ़ा का, अजुनिया पूरी सब्जी छान के गेदहरवे खइहैं। सुनी था जिज्जी, अब तो ऐसे जीव के सांसत रही, एका बनाई दियो, ओका बनाई दियो। वही खरती तो आवत ही, हर महीने पहुँची रहत ही। आ खुसुर फुसुर कुल मिली करे ही रे, जाके बनइबो जल्दी। जाई था अम्मा, जाई था। चलो जिज्जी, ना हो तो खिचड़िए बनाई दिया, दाल से हो जाई, गेदहरवे बहुत कस के भुखान है। अम्मा, भैया लोग फोन वोन लगाए रहे? हाँ, लगाए रहे, सजोग बतुआन रहन। कहन कि बहिनी आवे वाली हैं, तो कहिन अम्मा तब का होई, पैसा वैसा है तोहरे लगा, कपड़ा उपड़ा दिए खत्ती? नहीं भेज दिया। अरे हमरे लगा भाई, दे देब खरीद कहिया, तब फिर भेजे वो जो। अच्छा ठीक है बहिनी, तोहरे सब बैठो, हम जाई भैंसी को छोड़ आई तब आई।